चरनिया में तोहरे, चरनिया में तोहरे, बड़ा गुण बाटे बूढ़ा चरनिया में तोहरे, बड़ा गुण बाटे बूढ़ा चरनिया में तोहरे। हो चरनिया में तोहरे, चरनिया में तोहरे, हे अम्मा बड़ा गुण बाटे हो चरनिया में तोहरे। गाँव भर के मनई बूढ़ा तोहरे तरे, हो गाँव भर के मनई बूढ़ा तोहरे तरे, हो बूढ़ा बड़ा गुण बाटे चरनिया में तोहरे। ओ जबनिया में तोहरे, जबनिया में तोहरे, हे बूढ़ा बड़ा गुण बाटे हो जबनिया में तोहरे। अरे मोटकी, वही चन्निया पे, चन्निया पे तेलवा धर, वही पिरात बा ढेर के। अरे लागत बा फाट जाए कपड़वा, वही चन्निया पे कचकचाए के ठोक दे, दोई अँजुरी तेल धई के। अरे अम्मा, ठोकत तो हई। ओ झगड़ा करावा बूढ़ा घरे घरे, ओ बूढ़ा बड़ा गुण बाटे हो जबनिया में तोहरे। हो चरनिया में तोहरे, चरनिया में तोहरे, हो बूढ़ा बड़ा गुण बाटे हो चरनिया में तोहरे। कब्बो पटरी न बैठै देबू अपने घरे, हो कब्बो पटरी न बैठै देबू अपने घरे, हो अम्मा बड़ा गुण बाटे हो जबनिया में तोहरे। ओ देखा, मामा तो आई गए, मामा आई गए, मामा आई गए, हे बड़की अम्मा, मामा आई गए। कौन मामा हुए रे कलुआ? हमार मामा हुए दादी, हमार मामा। मामा आई गए, मामा आई गए, देखा बड़की अम्मा, हमार मामा आई गए। हाँ कल्लू बेटवा, कैसा आया? हम ठीक है मामा। पाए लागू। खुश रहा, खुश रहा बेटवा, जिया नीके रहा। पाए लागू अम्मा। ए, खुश रहा, खुश रहा भैया, आवा, आवा बैठा। या ललकी, ललकी। हाँ अम्मा, आवत हई। अरे जल्दी आओ रे ललकी, देख तोर भैया आया है त्योहारी लइके दिवाली के। प्रणाम भैया। खुश रहा, खुश रहा मोटका बहिनी। भैया, हरियर बैठा खटिवा पे, काहे हुआँ खड़ा है? हाँ, लागत तो बा कि लड़की के नैहरवा से पुरहा सामान आए बा। का बा अम्मा, का बलाऊ है? अरे लड़की, देखता तोर भैया आया है। अरे मोरी दैया, हमार भैया आइ गए। जाने भैया, हम कऊ रोज से तहार रहिया देखत हई। आ जइहें हमार भैया, बिहान अइहें हमार भैया। अरे बहिनी, वे धान कटाई उटाई होत रहा है, वही बहिनी भिड़ान रहेन हमहूँ। भैया, अम्मा सब ठीक हैं? हाँ बहिनी, सब ठीक बा। बहिनी, उनका वही घुटना से परेशान रहा थी। अब तो ठंडी के सीजन आइ गे बहिनी, और उनका घुटन वुटन कुल जकड़े रहा था। का करी भैया, हमरा ये धान कटाई उटाई कुल माती रही है, कटिया बिनिया, वही हमहू परेशान रहेन है। दिन कहबो किहेन बूढ़ा से कि जाई अम्मा के देखी आई, बहुत मोह लाग बा। तो कहीं पहले कटिया बिनिया होई जाए, जब तहार भैया अइहें तब उन्हीं सथवा चली जायू। अरे भले तो बा बहिनी, अरे तहार भौजू जवैया हैं अपने नैहरे, कहीं जा बहिनी के लियाए लावा, तब वही लगते रहे हमहू चली जाई दू चार दिन का। ए भैया, बूढ़ा से कह दिया कि माई बहुत बीमार हैं, तब्बे पठइहें बूढ़ा, ना तो भैया पठइहें उठइहें ना, बहाना पट्टी कई देइहें। ई खूसटी बा बुढ़िया हमार भैया। अच्छा अच्छा, ठीक बा बहिनी, भले बताए दिहे तै। अरे दिना भर हलिया चलिया पूछबू ललका खड़ा कई के। अरे लावा खटिया उटिया बैठावा, तंची चाय पानी करावा भैया का अपने। चला भैया चला, चला बैठा भैया, हम जा तंची चाय पानी लेके आई। आ करे मोटकी, तै काव खड़ी होइके ताकत है टुकुर टुकुर रे? तोहरे नैहरे से केहू आवा है जिंदगी मा? त्योहारी सिवारी लइके, न होली न दिवाली, न तीज न त्योहार। तो देखा ललकी के भैया आई गए त्योहारी लइके दिवाली के। चिउरा गट्टा मिठाई कुल ला है, तो ललकी रहे, ओके भैया हुए, वो अपन चाय पानी दाना कराए अपने भैया का। तू जा, चुपचाप मार के सरिया उरिया मा के गोबर ओबर बहाए डरावा। ऐसे घसिया उठाए लाओ दू चार बोझ। और ललकी के तो भैया आया है, ओका कहाँ फुर्सत मिले आज। ले आवे तंची पकौड़ा सकौड़ा छान पोए के दे दे, चाह वाह बनाए के पियावे बढ़िया। अबहीं सुनाना ना आए तोहरे रे मोटकी, जाती यहाँ कि ना जाती यहाँ यहाँ से? ए भैया बैठा आवा, जा रे ललकी, जा चाय वाय धर। हाँ भैया, चला बूढ़ा लगा बैठा, तब तक हम जाई चाय पानी लेके आई। ए बहिनी का बताई, अबहीं बैठे के टाइम नाय ना, अबहीं बहिनी ओकरे छोटकनियो खिया जाए के बा। पहले ले जा हुआँ पहुँचाए आवा, तब ले जा छोटकी खिया दे आवा। अबे छोटकी खिया से लौटब बहिनी, तब यहीं कहीं आउब, तब बहिनी तब तक ते अपन कपड़ा उपड़ा धइले तैयार रहे बहिनी, आउब तब बैठा के ले चलब तोका। हाँ भैया, काहे ना, लेहे जाया, और त्योहार सिवहार कुल निमुक गए, अब जा तंची सखी सहेलर से भेंट मुलाकात कर आवे, अपने माई बाई से मिल लिए। ए मोरी मैया, बूढ़ा से तो पूछहु के नाय परावे, तो अपने भेजे ताई तैयार होइ गई। अच्छा बहिनी, ई बोरीवा उतार और हम जाई। बहिनी, वही बोरिवा मा है 1 किलो मिठाई रखे रहेन हैं, ओका निकाल के दइ देहे कलुआ का, खाए पिए आपन सब। हाँ, हाँ भैया, दइ देबे। अच्छा तो बहिनी, हम जात हई, तैयार रहे ते आवत की। और हो कल्लू बेटवा, कहिया अउबा हमरे खिया? जब छुट्टी होए तब आउब मामा, अभी तुम्हार पढ़ाइया चालू बा। अच्छा, अच्छा, ठीक बा बेटवा, कौनो बात ना, तहार छुट्टी होए तब आया। मामा, जय श्री राम। अरे जय श्री राम कल्लू बेटवा, जय श्री राम। काव काव आए बा रे ललकी तोरे नैहरवा से? अरे अम्मा, का होए, चूरा होए, लाई होए, गट्टा गोट्टा होए, हाथी घोड़ा होए, इठाई मिठाई होए, और का होए। अच्छा, लइ चल, लइ चल, धर कोठरिया मा, अब हम आउब तब खोलब। बाय बाय मामा, बाय बाय। अरे ये दादी, ये दादी। का हुआ रे कलुआ? अरे दादी, एक मामा और आवत हैं। आय, एक मामा और आवत हैं? अरे तो मामा, मामा आवत हैं, मामा आइ गए, मामा आइ गए, मामा आइ गए, आइ गए, हमारे को मामा आइ गए। देखी तो, कहीं हमार भैया तो ना आइ गए। पाए लागू अम्मा। जिया, नीके रहा भैया। जाई हमहू बहिनी, तंची हाल चाल पूछ लेई। मोटका, कहाँ तू चली आहा कूदत की? तहार भैया ना आया हा, दखिनाही के भैया आया है, दखिनाही के। तुमसे कहे रहन जाए के गोबर ओबर बहावा, फिर तू लौटि आऊ। जा भाग यहाँ से, और जाए दखिनाही के पठाओ। हाय बहिनी, हमार भैया आइ गए, हम कहिए से लखत रहन। भैया प्रणाम। खुश रहा बहिनी, खुश रहा। अरे मामा, जय सीताराम। अरे खुश रहा कल्लू बेटवा, खुश रहा। और भैया, अम्मा, अम्मा भले हैं? हाँ बहिनी, सब भले हैं सब। भौजी हैं कि भैया नैहरे गए हैं? बहिनी कहिए से जाए जाए कहे रही, लेकिन हम कहेन कि हमार बहिनी सब आवत जात जइहें और तू चली जाबू नैहरे। हैं, सबका ले आई, सबसे भेंट मुलाकात कइ लियो, तो फिर वही लागे जायो नैहरे। बहिनी बोरिवा उतार, वही झोरवा मिठाई बा बहिनी, सब खाई ले जा, दे दे अपने बूढ़ा का, कलुआ के दे दे, सबका बाँट दे, सब खाई ले जा। अच्छा ठीक बा भैया। अरे अम्मा, बहिनिया के हमरे पठइ दे तंची, आने आ हई। ए, काहे ना है भैया, लइ जा, लइ जा तंची, उनहू तहार घूम लिए, मन आन होइ जाए। अच्छा बहिनी, हम जात हई तंची यही चौराहा पे, थोड़ा के हमका काम बा, 2 मिनट में अब्बे आवत हई, तब तक ते तैयार रहे, कपड़ा लत्ता धइले, और फिर तैयार रहो, फिर आओ साथे बैठा के चला चला। ठीक बा भैया, जा। अरे बहिनी, पुरहर सामान तो दखिनाही के नैहरा से आए बा। लाओ रे दखिनाही, लाओ सामान, ऊ मिठाइया निकाल, खाई तंची। लइ जा, बोरिवा घर में धरा कोठरिया में, और मिठाइया निकाल के लेके आओ। हो देखा, भैया चला गए। अब बहिनी जरा जाए, काम के पीछे तंची में हाल उचाल ना पूछ पावत हई। फिर तू आई गऊ मोटकाओ, तुमसे कहे ना जा गोबरा ओबरा फेंकी आवा। बहायन तो बूढ़ा केतना गोबरा बहाई, आ दिन भर हम गोबरा पानी करत रही का? हंसिया के लाए मोटकाओ, आय? गऊ तंची गोबर निकालो, फिर तुरंत लुप्पा से पहुंच गऊ। अरे अम्मा, दखिनाही के भैया आए रहे तो हम कहेन तनी तंची हमहू हाल चाल पूछ लेई। अच्छा, हाल चाल पूछे आवत ही मोटका। दखिनाही नाई ना, अपने भैया के हाल चाल पूछे ताई। मोटका ना तोहरे नैहर से केउ देखाई पड़त कहियो। अन्ने दोनों के नैहरे से हर त्योहार का त्योहारी आए, होली हुए, दिवाली हुए, दशहरा हुए, खिचड़ी हुए। अरे मोटकौ के नैहरे से कहियो झूठहू केउ नाई पूछत। ए अम्मा, काहे इतना तनवा मारत हिया हमका? जब मार भैया भौजी सब परदेस में रहत हैं, ना आए पाउते तो का करे? जब कब्बो कब्बो आवत है तब औते ना आए हमरे खिया। ए जानो तो तोहरे नैहरे से 20 साल के दिन बीत गए, कहिया त्योहारी ना आए। ए बुढ़ंचा, हरदम हमका ताना मारत है। रहिया देख दुइनो नयनवा हो, न अइले बिरन भैया हो। बूढ़ा मारे रात दिन तनवा हो, न अइले बिरन भैया हो। ओ, बूढ़ा मारे रात दिन तनवा हो, न अइले बिरन भैया हो। तनवा मारे दूनो देवरनिया हो, न अइले बिरन भैया हो। झर झर झरे दूनो अखिया हो, न अइले बिरन भैया हो। अरे हो देखा बड़की अम्मा, हो देखा। अरे बहुत बड़ी के गाड़ी आवत बा यही ओरिया। का कहत है रे कलुआ? फिर एक ठी गाड़ी आवत बा। अरे कल्लू बेटवा, उ केहू दूसरे गाड़ी घोड़ा होए भैया। अरे नाही बड़की अम्मा, उ अपने घर पर आवत बा। मोटका दलिद्दरिनिया, का जानी कौने दलिद्दर के बिटिया हुए। काल बा कि कौनो त्योहारी आई जाए एकरे नैहरे से, कहू होली दिवाली, बस, बस खाली भैंस से बिटिया पठाई दिहे हैं हमरे मूड़े पे तांडव करे के टाइम। पठाई दिहे हैं बूढ़ा के खोपड़ी पे, आई के कोदो दरत यहाँ है हमरे मूड़े पे। केवल चार चार थरिया खाए खाए तो केवल मोटात बा, शरीर मोटवावत बा, दलिद्दर के बिटिया। काम का ना काज का, दुश्मन अनाज का। केकर गाड़ी आवत बा रे कलुआ? का रे कलुआ, केकर गाड़ी आई एतनी बड़ी के अपने दुआरवा खड़ी भै? का जानी अम्मा, केउ देखात है ना, ना करिया करिया बगरिया तो। अरे बड़की अम्मा, हो देखा, केउ निकला गाड़िया में से। अरे कलुआ, ई तो हमारो लागत बा बड़का भैया आई गए। हाँ बड़की अम्मा, तब तो हमार मामा आ गए। देख रे कलुआ, देख, लागत बा हमार बड़का भैया परदेसवा से आई गए। अरे हमार मोटका बहिनी, तुहका हम बहुत जोर से मोहान रहेन। अरे, ई तो फुरई मोटकी के भैया लागत हैं। अरे मोरी मैया, यह गड़िया में तो मार महन्नौ समाने समान बुझका बा। अब बहिनी, 8-10 डब्बा तो खाली मिठाइया मिठाई देखाती बा। अब बहिनी, जरा जाए ना के अपनी मोटकी पतोहिया का हम ताना मेहना मारत रहेन इतना दिन से। एक भैया तो बहिनी, जान ला कि 10 साल के संतिया कट्ठे लाए के धई गाँज दिहे बा। अब बहिनी, मोटकी का जान ला कि मस्का लगावे के परे हमें, ना तो एको पीस मिठाई ना देखाए आँखी।